यार, गुरुजी नहीं है का? ये यार, आज हमका देखे सप्ताह मैडम जी अरे घूमत रहे। हाँ यार, मुँह देख। बहुत देखे ना यार, इनके आँखी से। अबे साले। ये यार, मैडम नीचे गिरा रहा हूँ, हमारा दोस्त है। सही में यार? हाँ, सही में। ना पढ़े आवा है, ना करे आवा है। ए, अब हमें ताकत रही। हमें ताकत रही बे। अरे, भोसड़ी को टपन खाई बा, हमें ताकत रही। अरे, भोसड़ी को तो मुँह ताकत रही, टपन खाई बा। ए, हमें ताकत रही। हमें ताकत रही। अरे, इनके ए, छोड़, ए, छोड़, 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 छोड़। सारे तो रही वही पास के बिटिया चक्कर में मर जाबा। और तू ससुर के नाती इधर हो। हुआँ पास के बिटिया चक्कर में तू मर जाबा। तू टपन का ही जोन। इसके लिए। चल, चल। बैठ, बैठ, बैठ। आया है कि लफंगे करा। और सबने सुन लिया, आज कुछ पढ़ाउब ना, आज बड़े सर जी हैं और सब जने सही सही उत्तर दिया है, वा। अक्का जने अगर डर गया और वो पढ़ाए हैं, ये भी सीधी सब याद बना। हाँ। कौन सा? याद बना। बैगन। गुरुजी, सप्ताह मैडम जी का लगे चुनाव टहरत रहे हो, यह ना का? अरे, कब चला? हम कहे ये, मैं आज क्यों उनका कहे? कहाँ जाए रहे हैं? मैडम जी रहे कि हमारे मेहरारू रहे? अरे, देख ना पाए बाबा, तो ऐसे बैठे थे। ठीक बा? और दोबारा कहा ना का कुल। हम कहा ना, हम मैडम जी का मेहरारू बनाए थे। अब देख तू, अब देख। जा रे, का कहा घर? अब तू गया देख। भाग, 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 मैं बात करता हूँ। जब पढ़ाई का पढ़ के हीरा घर जावा करा, ठीक बा? और यहाँ बीच में टीवी अगर बोला, हमको ये खा गया बा। हाँ, और होका होका। भाई खगी आवारा है, यही भाई जा रहे हैं भाई। ठीक बा? और एकदम पढ़ाए हैं नहीं किसी की, मगर ध्यान दे रहा। जो पूछिए, सात से सवाल बताया, बुझा? और है, हम 500 के आए थे। चल, बात कर, तू देखा था। हाँ यार। A for आओ, B for जाओ। ठीक ना बदल। अच्छा, अच्छा सुना। A B, हैं? A से आओ, B से जाओ। चलो यार, तू सुनाए तो हम सुनाए। हाँ, चलिए देखते हैं यहाँ क्या होता है। पढ़ाई वढ़ाई होती है कि सिर्फ नाम का स्कूल है बस। वो नौकर। नमस्ते, नमस्ते। और बताओ, सब ठीक है? कहो बा। यार, पढ़ाई वढ़ाई होती है कि बस बच्चे ऐसे ही आते हैं? पढ़ाई बहुत बम्पर हुआ था। उनका अपना मुँह गवाने लगवा रहे हैं। लोग, यार, पहले तुम पान थूक के आओ, बाहर जाओ, जाओ। उतरा हो गया था। हाँ, तो बताई थे सर जी, बहुत बम्पर पढ़ाई थी इनका सबका। अरे, ध्यान से कुछ भी पूछ लियो, तुरंत बढ़िया बोल लियो, पूछ के देख लियो। ठीक है बच्चों, बताओ तुम लोगों में से कोई टेंस जानता है? हम गुरुजी, हम, हम। ठीक है बेटा, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। बहुत अच्छे बेटा, तुम सुनाओ। टेंस तीन प्रकार के होत है, present tense, past tense, future tense. अरे वाह बेटा, तू तो हमार नाम रोशन कर दियो। देखे गुरुजी, कहे तो ना, हमारे किताब में पढ़े में बहुत ठीक है। हाँ, सही कहे। हाँ। अच्छा बेटा, तुम ये बताओ, और इसका एग्जांपल दो, उदाहरण, उदाहरण। प्रेजेंट में गुरुजी तोय लड़की देखेन, पास्ट में प्यार किहन, फ्यूचर में फंसा लेंगे। यही पढ़ाते हैं अपने बच्चों को। अरे गुरुजी, माफ कर दीजिए, इनके सब सारे है एक नंबर के छिनरा, और इनके सब पढ़े से ज्यादा ना लौंडिया ध्यान दिया, माफ कर दीजिए। इनके सब आप क्या पढ़ाते हैं इनको? या पढ़ाए, ABCD पढ़ाए हैं, टेंस पढ़ाए हैं, इनका सब ओका ना याद करी हैं, जेका देखी हैं, वही याद करी हैं। क्या लिखे सुनवाइए बच्चों से? अरे, यहाँ, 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 यहाँ तो सब सुनाओ। हमार नाक कटाए दे यार, तो ये सब। बताओ, A for? अचार। आए? यही पढ़ाए हैं तुम्हें, A for अचार? तो गुरुजी, अचार कहाँ से आएगा? लिखा तो वही है यहाँ। ओ my God, लौकत ना है ना गुरुजी। तुम्हारी नौकरी जा सकती है, समझ लो। तू जा हो यहाँ से, तू तो बिना चक्कू क हमार नाक कटाए दिया। बैठा हुआ जाके। हे, तू आओ हो, समरजीत, यहाँ आओ। हे, बंटी बबली, तू आओ हो, यहाँ आओ। ऊ सार नाक कटाए दिस, तू आओ। बताओ, ABCD पढ़ा, पूरा सुनाओ, आओ। हट बे! कौन है बे तू? हाँ गुरुजी। ए बचवा, हियाँ आओ, बताओ, B for बुआ। के के? कहाँ? यही पढ़ाए रहन तुहैं? हाँ। अपने बुआ वो पढ़ाए रहन कि B for ball हुआ था? इस साला, यहाँ तो गजबे फ्रॉड चल रहा है। यही पढ़ाए हैं आप? हम सर जी, हम सही पढ़ाए हैं, ये बुआ हुआ कहानी कहाँ से बोला? लिखा क्या है? बुआ लिखा है यहाँ ना। ओ सॉरी। कौनो लिख दे। Sorry, I am sorry. हम जाओ बेटा, तुम जाओ, बेटा, जाओ। और केहू से गुरुजी पूछ लीन जाए, तुरंत वो आंसर दे, उहे दोनों ना पढ़े ज्यादा तो वो पे ध्यान दिया थी। चलो ठीक है, देखते हैं। हाँ। बेटा, तुम लोग ये बताओ, दूध का रंग सफेद क्यों होता है, बताओ। गुरुजी, अगर लाल है तो टमाटर की चटनी न समझिए भाई। ठीक है बच्चों, तुम लोगों से एक लास्ट सवाल है, कभी भी चेक करने आ सकते हैं। ये बताओ, सूर्य कहाँ से निकलता है?